दहेज चाहिए तुम्हें? हाँ? नहीं, हमका दहेज ना चाहे। कितना दहेज चाहिए? चाहिए साले तुमको दहेज चाहिए? हाँ, निकल जाओ यहाँ से, चलो। आज वापिस का भी देर हो रहा है, चलते हैं वापिस। हेलो, हाँ मैडम जी नमस्ते। हेलो, हाँ मैडम जी नमस्ते। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मेरे लिए टाइम निकाले, क्या बात है बताइए। हाँ, बात यह है मैडम जी कि आप जब से हम यहाँ देख रहे हैं, जब आप आई है, आप बहुत चर्चे में चल रही है। जी। तो हो सकता है आपके अंदर कुछ काबिलियत होगी। तो अभी अभी हमने पेपर में देखा कि एक लड़की दहेज के कारण जिंदा जला दी गई। देखिए भैया, मीडिया भाई साहब, कि हम दहेज से बहुत खिलाफ रहते हैं। जब से हम यहाँ आए हैं और दहेज के खिलाफ हैं और देखे हैं रोज रोज जो है कहीं बेटी का, कहीं बहू का गला घोंट दिया, जान से मार दिया जा रहा है, तो इसके बारे में हम यही आपसे कहेंगे कि आप जो है हमारा व्हाट्सएप नंबर ले लीजिए और जितना ज्यादा हो सके उतना आप फैलाइए और कोई दहेज ना दे और ना तो दहेज लेंगे और ना तो देने देंगे। और हमारे इलाके में जब से हम यहाँ आए हैं यही चीज चल रहा है। तो क्या आप दहेज के सामने कभी झुकेगी नहीं? नहीं झुकेंगे, क्यों झुकेंगे? अभी तो जो काम हो रहा है, अगर बड़ों घरों में अगर ऐसा काम केस आपके पास आ जाएगा तो दबाव बनेगा, तो आप क्या करेगी? भैया, दबाव बनेगा, हम किसी के दबाव में नहीं रहेंगे और ना तो दबेंगे। और रही बात, तो हमें कोई पढ़ाया लिखा नहीं, आज हम पढ़ लिख के इतने आगे बढ़े हैं, हम यहाँ जब से इलाके में आए हैं हमारा ही चलता है और चलेगा। काश से मुझे नौकरी छोड़ना पड़ेगा, मैं अपनी नौकरी छोड़ दूंगी, लेकिन जनता के लिए लड़ूंगी और जितनी बहन बेटी की जान जा रही है, मैं सबको बचाना चाहती हूँ। तो कहने का मतलब अब आपके रहते में आपके क्षेत्र में दहेज की कोई बात नहीं होगी फिर? नहीं होगी, ना तो होने देंगे हम। इसीलिए आपको बोल रहे हैं, हमारा व्हाट्सएप नंबर जितना से हो सके, जितना ज्यादा हो सके उतना फैलाइए आप। चलिए मैडम जी, धन्यवाद। आप अगर दहेज रोकती है तो हम भी आपके साथ हैं, इसके लिए धन्यवाद। फिर कभी मिलेंगे इस विषय में बात करने के लिए। ठीक है भाई साहब, धन्यवाद। ई अधिकारी बहुत नीक हइन भाई, सही बात है। इन सबके, ई जौन सब में दहेज लेते हैं, कुल रोकत हैं। अब चलते हम पहले शेयर करब ई वीडियो। चला बहिनी, हमार शादी पड़ी बाटे, अब मैडम जी के नंबर हम व्हाट्सएप नंबर लइ लेत ही। अगर हमें कौनो समस्या आए, त हम इनके लगे फोन करब, मैडम जी के लगे। मैडम जी बहुत अच्छी हैं। अब ई वीडियो सबके लगे चलत ही, अब शेयर कइ देबई। बहुत अच्छी मैडम हैं, भला यूपी में बेचारो आइ गई। चला ठीक बाटे, चली अब कुछ काम कइ लेई। हम अपने माँ बाप के सपना थे और नौकरी तो हमें अच्छी मिल गई। जितने लोग नौकरी कर रहे हैं, सब दलाल पैदा हो गए हैं, घूस खा खा कर नाम खराब कर रहे हैं। काम ऐसा करना चाहिए कि चार आदमी में नाम हो। किसका फोन आ रहा है? हेलो, हाँ, मैं पूजा मैडम बोल रही हूँ, बताइए भैया। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, मेरा ही नंबर है। देखिए, आप लोग कोई टेंशन मत लीजिए और शादी बेटी की खुशी खुशी से करिए। जो दहेज मांग रहा है, अगर, हाँ, नहीं, मेरा बात सुनिए, दहेज के लिए तुम्हें कोई भी प्रताड़ित कर रहा है, तुम सीधा मेरा नंबर दो या तुम मुझसे बात कराओ, और नहीं तो तुम बताओ, मैं वहाँ खुद चल कर आऊंगी। हमारे रहते हुए आप सबको कोई डरना नहीं है, किसी को नहीं डरना है। सब समाधान मैं करूंगी, अकेले करूंगी। अगर मैं नौकरी पे हूँ, सिर्फ आप सबके लिए हूँ। हमारे रहते हुए कोई भी दहेज नहीं देगा, कुछ भी नहीं देगा। हाँ, वही दहेज देगा जिसका माँ बाप को जो खुशी है, जो उसके पास है, वही दहेज देगा, ज्यादा कुछ नहीं। ठीक है, आप लड़के वाले से बात करिए, उसके बाद मेरे पास फोन करिए। नहीं मानता है तो मैं खुद आऊंगी वहाँ पे। ओके। जानू माई, एक ही मैडम आई हिन अपने यूपी में ना, बहुत अच्छी हिन माई। और जैसे केहू दहेज ले ना, त मैडम बहुत अच्छी कार्रवाई ओकरे लिए करी ही। तो बहुत अच्छी बात बाटे ई है। हाँ। अब हमें दहेज न देवे के पड़े। हाँ माई, ई बात तो बहुत अच्छी बा। चला ई है, तो उनका नंबर में पाए हो? हाँ माई, रखे, व्हाट्सएप नंबर बा उनकर हमरे लगे। ठीक बा, तब चला ई है, जब कोई हर ओर करिहैं, हाँ, तो तुरंत फोन कई के उनके बुलाई लेबे। हाँ, ऐसे माई हमसे वैसो खुद ही गरीब है, कहाँ से दहेज देवाए? हाँ, बात सही है, वो है। हाँ। नहीं, तब ठीक बाटे ई है, अब उनका जरूरत लागे तो बुलाई लेबे। हाँ, है। जानतू माई, हम मतलब यूट्यूब में देखत रहे ना। अच्छा। यूट्यूब चलात रहे मोबाइल में, देखत रहे, मैडम जी इतना अच्छा भाषण देत रही ना, कहे के नहीं, बहुत अच्छी अच्छी बात बतावत रही। तब ठीक। वो 5 लाख रुपया मांगत हन तब? का कही है तब, वही जौन मोबाइलिया में देखत रहू है। हाँ, मैडम जी के। हाँ, ओनही के लगे फोन करा। हाँ। ओनही कुछ जौन बताइहैं, ओनही बताई देइहैं। ठीक बा माई, लगावत है। हाँ, ओनही के लगे फोन लगावा। काहे अब हम का कइ सकी, मेरे लगे पैसे नहीं ना। हाँ, हाँ, ये तो हमार सब की स्थिति जनते ही है, का बताई। तो ओनही के लगे फोन लगावा। ठीक बा। देखा का कहत है। हेलो। हाँ, हेलो। हाँ मैडम जी, नमस्ते। हाँ, खुश रहो, बताइए क्या बात है? मैडम जी, वो जो मेरी शादी पड़ी थी, हाँ जी। वो लोग अब दहेज का मांग ज्यादा कर रहे हैं, ज्यादा डिमांड कर रहे हैं। अब 5 लाख रुपए मांग रहे हैं, पहले 2 लाख रुपए मांग रहे थे। तो क्या कही आप? अब मैडम जी, हम लोग की स्थिति तो खराबे है, आप जान ही रही हैं। वो तो हम समझ रहे हैं, आप ही फोन की थी ना हमारे पास। जी मैडम जी। तो ऐसा करिए, आप उनसे आप जो बात की हो उसी बात पे रहो। आपकी शादी होगी, ठीक है? जी मैडम जी। हाँ, शादी होगी और उसी डेट पे शादी होगी और उसको, लड़का को अकेले बुलाओ अपने पास। ठीक है मैडम जी। उसके बाद हम वहाँ पहुँचेंगे। ठीक है मैडम जी। आपके शादी करवाएंगे। ठीक है मैडम जी, ठीक। ठीक। प्रणाम मैडम जी। खुश रहो। तब का कही माई उनका? मैडम जी से तो बात होइ गई। का, यह कहि दे ना हाँ। कि बारात जिन लेके आवे। हाँ। वैसे आवे है। अच्छा, ठीक बा। वैसे आवे है, वैसे शादी कर ले जाए। हम कुल पैसवा तो नहीं गिन दी है, गिने देबे उनके। और कर्जा ऋण करके। तब बरतिया बोलाओ, तब खियाओ का? हाँ, इहो सही बाटे। मतलब अपन घरो भरो आवे तब। हाँ, घरो भरो आवे, आवे चला मंदिर बाटे है, वही ठे सेनुरदार कइ के लिया के जाए, जानो? इहो से कहि दे। हाँ माई। कि भैया घरो भरो आ जाए। हाँ। जौन हमें भगवान तुलसी पत दिहे होइहैं, हाँ। उहे उनका सब हम खियाई के विदा कइ देबै है, हम मंदिर में शादी कइ देबै। ठीक बाटे। हाँ। तब लगाई फोन कर देई। इतना तू बताई दे। ठीक बा। हेलो। हेलो। हाँ, तो क्या हुआ हमारे बारे में? ठीक बा। तो का करें, बताए नहीं आप हमको। ठीक बा, सब का बताई। कि भाई, हमारे डिमांड के बारे में बात किए माता जी से? हाँ, माई से बात कहली है तो कहनी है कि ठीक बाटे, कह दा आवे। तो कैसे बारात लेके आना है, कैसे आना, बता दीजिए आप। अब बारात का औकात तो हमारे सबके पास ना बाटे। तो फिर कैसे आए? फैमिली लेके आए, अकेले आए, कैसे बताऊँ? अब आप अपने फैमिली को लेके आइए, चाहे आप अकेले आइए, और बारात की औकात तो हम लोग की है नहीं। तो डिमांड हमारी पूरी होए? हाँ, ठीक बाटे, जौन कुछ होइ सके डिमांड पूरा करे का कोशिश तो कैले जात बा। चला ठीक है भैया, ओके करिए, डन करिए फिर पे। हाँ, ठीक बा। ओके। ओके। यह आज हमार शादी हवे। सबको दिखात तो नाय बाटन बे। बहुत टाइम होइ गया भाई, तो आए ना आए। हाँ माई, मजे टाइम तो होइ जात बाटे, पता नाहीं का बड़ा जीव डेरात बाटे। डेरात तो हमरो बाटे, ये बाकी नहीं आए ना। ससुराल पहुँच गए। बैठे, बैठे, बैठे। आए। बैठे। माई। हे, लेके आवा 5 लाख रुपया हमार। चला पहले हे काम होइ जाए, माने जयमाल पड़े जाए तब। व्यवस्था किहे हो ना? हाँ, चला पहले त एका पहिनाए दे, व्यवस्था बटवे की है। सिंदूरवा बा? हाँ, सिंदूर बाटे। अरे, सिंदूर लेके आवे क्या है ना? अब जब अकेले बोला हो माता जी, कैसे का करी हम फिर? रुक जाइए, दहेज चाहिए तुम्हें? हाँ? नहीं, हमका दहेज ना चाहे। कितना दहेज चाहिए, बताओ। हमका दहेज ना चाहे, हम शादी करे आए हैं। मैडम जी। तुम जैसे गद्दार की वजह से ना कितनी बहन बेटी की जिंदगी बर्बाद हो रही है, तुम्हें कुछ पता है कि नहीं है? हाँ, दहेज चाहिए साले तुमको, दहेज चाहिए? हाँ, निकल जाओ यहाँ से, चलो तुम्हें जेल में ना चक्की वहीं पिसवाते हैं, चलो निकलो यहाँ से। ये का होइ गया? अच्छा होइ गया माई, मैडम जी आइ गई, हमार सबका जिंदगी बच गई माई। जानता हो, नहीं त पता नहीं कितना दहेज मांगते न, कैसे हमें ले जाए का सांसत करते न। तो ले मार ना होते। तब वही बात न माई। और दहेज उतना हम दे न पाई थे। तो जाए। भले बा जौन मैडम आई गई। हाँ, जौन मैडम आई गई, बहुत अच्छी बात है ये। चला ठीक है, जौन मैडम बुलाई ले रहो। हाँ। और नहीं तो इस समय नरक हो जाता है ये, आज तो बड़ी बेइज्जती हमार होता है। सही बात। चला, अच्छा, चला, चला, ठीक, अच्छा। ये था।